अम्मा, ओ अम्मा, अम्मा ओ, अम्मा, वो देखो, यो पल्ला उल्ला खोल के पता नहीं कहाँ चली गई। अम्मा, अरे, कहाँ चली गई यार? देखो यार, अरे, अम्मा हो, देखो, पता नहीं कहाँ चली गई, बताओ, पल्ला खोल के गायब होइ गई। लेकिन एक बात जान लियो, कोई से कहेउ ना, इहे तो बताइ दिहो, जवन ठनगन ऐसे भौकाली के ठना है, हाँ, भौकाली दादा। ना उनके भौकाली दादा, उनके सब भौकाल निकरि गए। उनके घरे जवन खइहैं ठना है, उनके भतीज जेका अपन खेत पात, बगिया बिरवा सब लिख दी। जौने भतीजन देख के जीवन अपन काटि डारी, वही सब उनका, हाँ, उनका तनको नहीं सेंटत है। तोसे बताई त दुलहिन, जवन हाल है उनके हियाँ, हाँ, काल्हिन से ठना है। पल्ला खोल के गायब हियाँ। अम्मा, ओ अम्मा, देखो, पता नहीं कहाँ चली गई। अम्मा हो। भवा अस रहा कि वो अपने मेहरारू के लेके जाबे रहे साथे परदेस। तो कहूँ भौकाली दादा के मुँह से निकरि गया कि का करे लेके जइहो, में छोटवा लड़िका है, सेवा पानी हुआँ ढंग से ना होइ पाई, ना लेके जाओ। यह अतरी बात कही भई दुलहिन, तोसे बताइत है, अतनेन खत्तिर उनके भतीज ठान दिहिन, जवन बवाल भवा, तोसे का बताई। हाँ, दादा, कुछ उम्मीदे कइके तो उनका खेत पात सब दिहिन, हाँ? अब यही मेर उनके घरे बवाल ठना है, तोसे बताई तो दुलहिन, हम तो आए ना तोरे सास से कहे। हाँ, अरे वो होती तो खूब लहत हमार उनका, खूब लहत, उनसे जौन जौन बात हम कइ लेइत है, तोसे उतरा हम नहीं कइ पाइत है। का करी हम, हाँ? यह कहियो कि काकी परपंच करती, हम परपंच नहीं करीत है, हाँ। और झिनकन का जनता है, कौन मेर है झिनकन हमरे, कहूँ कहियो ना कि हमसे वे कह के गई, नहीं तो झिनकन हमारे गति कइ देहे, कहीं गई रहा तो भौजी से परपंच करे। हाँ, एक बात है, झिनकन हमरे मुहात बहुत है, तोका बहुत मुहात है, कहते हैं भौजी बहुत नीक है और बहुत मुहात ही। हम जाइत है तैसे हमसे पूछत ही, चाय पानी ले आई, वह काम है, सुनाई पड़त है, सुनथियो? वह देखो, सुनाई पड़त है? उन्हीं घरे मामला ठना है, हाँ। कब्बो बैग लइके भागत है, कब्बो महतारी पकड़त ही, कब्बो भाई पकड़त है, लेकिन हमका लागत है, वो रुकी ही न, चले जाई, चले जइहैं, हाँ। और मेहरुआ उनके, उ नाध्या है कि हमका साथे लेके चले। बहुत करकची है, हाँ। नीक बियाह नाहीं भवा उनका, नीक बियाह भवा होत दादा, अतरी करकची मेहरुआ है। ये मेरे करकच करे के चाहिए, हैं? करे के चाहिए हमें? बहुत करकची है। यह सोचत हुई हो अपने मन में कि हम अतरा परपंच लेके आएन। और बताओ हाल चाल, कुछ पूछ नहीं पाएन। ये हमरे झिनकन आए घुरावत है। हाँ, लागत है हमरे झिनकन आए। ये मेरी कटऊ जो कहूँ हम चली जाई, हमरे पाछे परि जात। यहाँ देखो, यहाँ बैठी है। अम्मा, ए अम्मा, तू यहाँ काहे बैठी हो बताओ? यहाँ काहे बैठी हो? हाँ? तनी भर आई गए ना, तोरे भौजी लेके बैठ गए ना। हाँ, हालचाल करे लागे ना। अरे, वो पल्ला खोल के आई, तू का ताला मार के आवे चाहिए। का धरे है हमरे, हाँ? जौन कुछ रहा, अनाज पानी जौन धरे रहा, तोरे बाप सब पी गए। का रहि गए? तू का करत रहो? तू उठैना रहो तो हम जाना कि झिनकन हिटना खेलत हैं, खेलते खेलत कहूँ निकल गए रहा। हम उठै रहे? बताओ, तू तो उठै ना रहे हो, यही लिए हम ऐसे चली आए। गोड़े हाथ में तोरे हैया पकड़े रहती, कहूँ चले गए रहा हुई। द्वारे पे रुक नहीं सकत है दुलहिन में। हाँ, तनी भर मौका पाए जाए, तैसे निकल लिया था, कहूँ हियाँ, कहूँ हुआँ, गुल्ली डंडा खेलत है। नहीं, इनके बाप ठीक नहीं जाई थी। तो यहाँ बैठी नहीं रहो, चलो। चलो, चलो, हम आई थे, चलो। तो तू आओ, पैसा दियो जल्दी से, हाँ? हाँ, जाई थे। चली तो तू चलो, हम आई थे। न अपने सास से न बताओ, नहीं कहिए हम जब घरे नहीं रही थे, तो हमरे पतोहिया से आके गाँव भर के परपंच बतुआ थी। कहो ना बच्चा। और जिज्जी आई है तो कह दो आई रहा, हाल चाल करे खातिर, पूछे खातिर, तू नहीं रही तो थोड़ी देर बैठी चली गई। ये सब न बताओ, जौन बतावा है, नहीं कहिए हमरे पतोह से परपंच कर थी। जाई थे दुलहिन, हाँ, जाई थे। बड़ा मामला किहो घर भर तू। दादा सुनत सुनत जौन है, खोपड़ी पिराए लाग। ई मामला, ई मामला सुबेरे से ठना है। ओहो। ना सुख से रहबो तू परिवार भर, ना रहे देबो। आहो, का ठना है? दादा रे दादा, ओहो। वाह भाई, मोह सकल व्याधिन कर मूला, अब तिनते उपजे बहुविध सूला। तोहरे सबके चक्कर में पड़ के बर्बाद होइ गन दादा। अरे, तू तैयार होइके कहाँ चल दिहो हो? हाँ? ए, कहाँ जात हो तू? हाँ? नहीं रुके तू? ओहो, दादा रे दादा, यार रिस्कुआ दिखावा था तू, हाँ? ए, सुना हो? अरे रुका तू, बड़ा रिस्क दिखाए हो। घर के मनई से रिसिया के तू जाता ना, रुका तू। ए, रुको, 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 रुको। रुको। काहे? चलो घरे चलो। लौटाओ, लौटाओ दादा, तू रिस दिखावत था। तू हुआँ से पाछे पाछे घोरावत हो, घोराए का फायदा, हम जाइत है, हमका जाए। अच्छा, यहाँ दिन भर तू तू मैं मैं करी बैठ के हम, ऐसे नीक है कि हम जाइत है। हाँ, देखत रहो अम्मा कतरा उल्टा बोलथी, ओकरे बाद में तू उल्टा बोलत हो। हम कौनो गलत कहा रहा? हम बात कौन बुराई कह दिया तोरा साथे, कौन गलत कह दिया दादा? हम खाली अतरे बतकही कहा, हम कहा कि छोटवा लड़का है, लइके अभी कौन जरूरत है वका जाए? तब काहे घोरावे निकरे हो? घोराउना हम रुकबे ना। यह तो कहा रहा कि लइके न जाओ, वके खत्ते तो मुँह फुलावत था। रहे दे, करकच ना कराओ दादा, और हम तो कही थे कि जाओ, हाँ, जाओ, खाओ पियो जाए, आराम करो। अगर हमरे बोले तोरे रिस लागत है तो ना बोलबे भाई। हाँ, तोहार मेहरू है, तोहार लड़का है, मन हो तो का परदेस ले जाओ, मन हो यहाँ उछिंद के डारो, मन हो हुआँ ले जाए उछिंद के दियो। से का मतलब है? हम रुकबे ना, एक बार जान। का कहा था? ए नंगा भाई, नंगा हो, यहाँ हो। वाह भाई वाह। नंगा भाई, तू समझाओ इनका। दादा रे दादा, ये रिस दिखावत है। ए भैया, ए। का बताऊं? ये तोहार पित्ती आए और तू का नीके खत्ती कहत है, रिस के मारे न जाओ, हे, रिस न दिखाओ। काका हो, हाथ जोड़ी थे तूसे हम, हमरे घर के मामला है, उनके बारे में हम तुका का बताई दी कि का मामला है, का जान पइबो आप बताओ, आप का जान पइबो? नहीं, नहीं, का जान पइबो आप? हम तूसे कहा रहा दादा, लेकिन हमार बात तू नहीं मानी। अरे बोले तू चिटका था तू, यह लायक होइगा दादा। भोकाली भाई, तू बताओ एमा हम का कह सकी थे? ये तोहार भतीजा है और तू इनका दादा हो। अरे ये अपने घर के मामला निपटाए नहीं पावत है, हमरे घर के का मामला निपटाई हैं? ये का निपटाए सकत? नहीं जाता है तुका पाल पोस के बड़ा करबा दादा, आपन कुल धन मता तुका दे दिया ना। ब्याह नहीं किया तुका सबका देख के। नहीं आज तोरे कत्ता कत्ता हमरे लड़के हो। वाह! हमका 2 महीना आए होइगा, जौन काम धंधा रहा, हिया के निपटिगा, त्योहार जौन हो रहा, तो निपटिगा। हम उनसे कहा कि इनका साथे ले जाबे हम, मलकिन का, लड़िका का। सबसे पहले और कोई नहीं, अम्मा बोली। पहले अम्मा बोली, फिर ये दादा उठा ली। और दादा उठा ली तो उतना तगड़ा उठाए। इनका सबके इच्छा है कि उनका लेके न जाई, तो हम लेके न जाब। तो हम तो जाई थे, हमार अकेल जीवा लेके तो हम जाई सकी थे। अब हमरे पीछे पीछे वो घर, जब से घर से निकरा ना, पीछे पीछे घोरौते निकरे है। अब तो घोराए ली नहीं। अब इनका मतलब है हम हुएँ बैठ जाई, तो हमहूँ बैठ जाई, हमारे खर्चा चलाई हैं। भोकाली भाई, तू का शुरू से कहत रहे कि तू आपन बियाह गौन कइ लियो। हाँ, आज तोहार बाल बच्चे होते तो ये अता तू का दुख पहुँचाए होते। हाँ, लेकिन तू हमार कहा नहीं माने हो, खाली दूसरे के बारात करायो भाई, लेकिन आपन बियाह नहीं कियो। सुनो, सुनो, बड़ा हित है तोहार ये। हाँ, सबसे खास है तोहार ये। नंगा भाई, जब रिस लागत थी मनई, तो सब मेर बोल डारत है, बाद में तो पछतात है। हमहू बोले, बाद में पछतात आप भा हमका, हम पछताने नहीं कि हमका दुख नहीं भा बोले का, हमका दुख भा। तुमका परदेस जाए के है, तू है, सुनो, काल चले जाओ, परसों चले जाओ, 2 दिन बाद चले जाओ। ए नंगा भाई, समझाओ इनका, समझाओ, कह दो ज्यादा नाटक ना कराए, आए, और अभी ना जाए कहूँ। हम तोरे जगह होई, अब तक मार लाठी का गोत उठा रही था। परदेस जाए कहा थे ये? कहूँ न जाए पूते ये। ये हरदी तेल पिए लायक कह दी इनका, हमारा नाम नंगा है। हमरे सामने नंगे नहीं चल सकत है। हाँ, हाँ, तू हमारा आदत जानत हो। लौटो, हिला के चलो। चलो घरे चलो। वाह भाई। अरे इसको ना दिखाओ, तोहार दादा है, तुझसे कहा था, तो घरे जाओ। चलो, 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 हाँ, चलो। चलो तो, ले जाओ हो भोकाली भाई। हाँ, तोरा कहे कम से कम मान तो गे। चलो, हाँ, चलो, चलो, चलो।